लेकिन बिटिया, उनके बेटवा में कमी कवनी है, जौन तू शादी के टाइम ईमानदारी नाहीं करती है? आय बच्ची, इतना सुंदर लड़का बा, अच्छा खासी रुपया कमात बा, और का चाही? आय बिटिया तुहैं? अब भैया मनोहर जौन बाटे, वो हमार बचपन के दोस्त है। ये बिटिया, अरे कितना भाई तुहू ना जानती हूँ, उनका हम अच्छे से जानी थी सबका, जानती है? तोरे भलन की तावन के घरे हम शादी तहार तय किहे ही, जानियो। हे भगवान, हम तुसे कैसे बताई बाबूजी, हमें ना शादी करे के बा तो हमें ना शादी करे के बा, वो हमें ना पसंद है, जानता है बाबूजी। एक बार बताए देहन बिटिया, तो एक बार बताए देहन, तोहार शादी वहीं हुए तो वहीं हुए, ओकरे बाद परेशान करब बंद कर दिया हमका, ठीक है? जानती है, शादी कौनो गुड़िया गुड्डा का खेल ना है, जब चाहा तोड़ दिया, जब चाहा जोड़ लिया, जान गयो? नान नान रहे तबे हम बचपन में तोहार दुजने के रिश्ता तय कर देहे रहन, जान गयो? तू शादी से इनकार नहीं कर सकतू, अगर इनकार किहू तो अपने बाप का मूड़ नीचे कराए तो इनकार किहू शादी, एका जान लिहू। अरे बात बात या जानू बिटिया, बचपन में तोहार विकास के साथ शादी तय कर देहे रहन। गांव देश में सब केहू जानत बा, फलाने के बिटिया के बियाह फलाने के बेटा के साथ तय भा बा। और तू वहाँ, तू बियाह करे का तैयार ना होती है, काहे कौने इंग्लैंड में बियाह करबू जाए के। तुहे बिटिया सब पता बा कि हमारे आपन इज्जत कितनी प्यारी बा, जानती है? अगर हमार चार जने के बीच में हंसी के हसारस करौबू, बदनामी करौबू, तो का जान लियो हम आपन जान गंवाए दियब तोहरे चलते, जानती है बिटिया? नाही बाबूजी, ई का कहत बाट्या? तू हमरे शादी के चलते आपन जान दे देबा? ए बाबूजी, तू जवन कहबा हम तवन करे के तैयार यही, लेकिन हमरे शादी के ताईं तू आपन जान न दिया बाबूजी। अगर तुहे कुछ होइ जाए तो हम अपने आप का माफ न कर पाउब बाबूजी कबो। चला ठीक है बिटिया, हम तहार शादी करे के तैयार रही विकास के साथे, जानती है? ठीक है बाबूजी। अचरा से दिया ना बुझायु मोरी बिटिया हो, अचरा से दिया ना बुझायु मोरी बिटिया हो, सासू कई गोड़ावा दबायु मोरी बिटिया हो, ससुरु कई मुड़ावा दबायु मोरी बिटिया हो, जेठवा कई रहिया बेरायु मोरी बिटिया हो, जेठवा कई रहिया बेरायु मोरी बिटिया हो। समिया कई कहवा तू मान्यु मोरी बिटिया हो, समिया कई कहवा तू मान्यु मोरी बिटिया हो। ससुरे मारबु लछमिनिया तू बन के हो, ससुरे मारबु लछमिनिया तू बन के हो। तब कई तू कहवा हो मान्यु मोरी बिटिया हो, सब कई तू कहवा हो मान्यु मोरी बिटिया हो। ए बिटिया, जैसे अपने माई बाप के सब कहा मान्यु, वैसे एक उम्मीद हमें तुहसे और बा। ससुरे में सब के कहा मान्यु बिटिया, जानती है? सबके सेवा किहू, सबका बनायु खवायु, सबके दुखे सुखे हुआयु। ये बिटिया, हमें कबो वरहन ना मिले के चाही तोरे सास ससुर से, यका जान लिहू बिटिया, ठीक है? ये बाबूजी, हम तोहरे खुशी की ताई जवन जवन तू कहब, हम सब करे के ताई तैयार ही बाबूजी। हम सबके सेवा करबे, सबके कहा मानब, जी जौन कहे, जानता है बाबूजी। ए भगवान, ई हमार बाबूजी कौने फटीचर के घरे हमार लाके शादी कई दिन? हमरा तो कुछ समझ में ना आवत बा। अब हियाँ हम कैसे रहब, कैसे ना रहब, हमरा तो कुछ समझ में ना आवत बा। इतने छोट भरे के घरे में एक्कै ठवर तो बेड देखात बा। ये कुल घर कहाँ पहुँचत होइहैं और सब? तो कौनी विधन रात कटाइन का बा? हमार तो ये घर में दम घुटत बा, दम। अब का बताई, का न बताई हम। हे भगवान, अरे पतोहू, ई तू कैसे कपड़ा पहन के निकरी आई बाटू? आ पतोहू, अरे तोरे कुछ शरम लिहाज बा? ये घर के पतोह हऊ। बतावा ले, अब गाँव के केहू देख ले त का कहे मनई, फलाने के पतोहिया त का पहन के टहरतिया है। जानतिया पतोहू, ससुरे में हिया मेहरारू साड़ी पहिना थी बस, और ई सब ना पहिनती जौन तू जलूसा पहिन के आई बाटू। ठीक है, हमरे खिया रहत हुआ तो साड़ी पहिन के रहा, नहीं तो जलूसा पहिन के ना टहरा। हे भगवान, ये घर में हम अपने मन के कपड़ा लत्ता न पहिन पाई? कवन घर आटई कि अपने मन के ये घर में कुछ हम कइ न पाई? हम जाई साड़ी पहिन के आई। हाँ हाँ पतोहू, जा साड़ी पहिन के आवा तुरंत। हे भगवान, आजकल के पतोहन के कौनो लाजे शरम नाई न। देखत हो, कवन जलूसा पहिन के चली आई बाटी। हमरे सबके जमाना में मोट मोट धोती पहिनी जात रही, मजाल नाय रहत रहा, माथे के नीचे से धोती ऊपर चली जात है, घूंघट काढ़े काढ़े जू भी आई जात दिन रात। आ किंचा में मुँह खुला देख लेती तो हजारों गारी हमार सबके सास देती। अब आजकल के पतोह देखत हो, बनियानी पहिन के घूमती हैं, टी शर्ट पहिन के घूमती हैं, ये सब लाज शरम नाई ना। का या सासू अम्मा, अब ठीक लागत ही, साड़ी पहिन के आई यही तो? हाँ ये पतोहू, अबही के लागू तू हमार पतोहू हऊ, ऐसे रोज रहा करा, ठीक है? साड़ी पहिने के चाही ससुरे मा, जानती है? और बनियानी और टी शर्ट पहिन के ना टहरियो आज के बाद, जानी पतोहू, ऐसे साड़ी 12 हाथ के पहिनियो। आज तोहार पहिल रसोई हुए, जा कुछ बनाए डारा तो नीक नेउर, जानती है दुलहिन? ठीक है सासू अम्मा, फिर हम जाते ही खाना बनाउब, जानती है? हाँ। आइ गे पतोह हमार, अब कुछ काम से तो फुर्सत मिली जीव का हमरे, नहीं तो घरे बहिरे, घरे बहिरे काम करत करत जीव भी आई जात रहे, जान लिया हमार। ये सासू अम्मा, सासू अम्मा, गैस चूल्हा तो जलता ही नाई बाय, का गैस खतम होइ गई बाय अम्मा? आय? अरे हाँ पतोहू, उ का है ना, गैसिया खतम होइ गया 2 महीना 3 पहिले नहीं। का करी, पैसा बिना भराई त नाई ना, खर्चा बहुत या जनती नहीं है घर में, तो यही से चूल्हा पर खाना बनाई थी ये पतोहू। का करी अम्मा बतावा, गैसिया खतम होइ गई, खाना न बने का आज? आय अम्मा? अरे नाही पतोहू, बने काहे ना, जैसे हम बनाई थे चूल्हा पे खाना लकड़ी से, वैसे तुहू बना डारा चूल्हा पे खाना लकड़ी से, का दिक्कत यह है ये पतोहू? लेकिन ये सासू अम्मा, हमें तो चूल्हा जलावे उबे नहीं करते, कैसे हम चूल्हा पे खाना बनाई? आय सासू अम्मा? अपने अम्मा खिया कबो चूल्हा चक्की देखे नाई रहन, नहीं कबो चूल्हा पे खाना बनाए रहन। हमरे चूल्हा पे खाना बनावे ना आवत ये सासू अम्मा, जानती है? ना चूल्हा जलावे आवत पतोहू, ना चूल्हा बनाए यहाँ, तो चूल्हा जलाउब सीख लिया, आ चूल्हा बनाउब सीख लिया। तुहैं अब चूल्हा पे खाना बनावे के परे, जान गऊ हमरे घरे। चला आज हम तुहैं चूल्हा पे खाना बनाउब सिखाए देबे बार के, कैसे चूल्हा पे खाना बनावा जात। ओकरे बाद तू अपन रोज बनाऊ बार बार, ठीक है? रोज ना सिखाउब, एक दिन सिखाउब बस। ये पतोहू, बार के सब्जी उब्जी छौंक देहन, आ चूल्हा बढ़िया भर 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 बरत है। अब तुहैं सब्जी बनाई के रोटी सेके के बाय। कहाँ के तरह मनई चूल्हा पे खाना बनावे के बा? दुइये तीन मनई तो हैं। जानी पतोहू, जल्दी से बनाई के सब्जी चुर जा, वही लागे रोटी सेक लिया। लाओ दिया गरम गरम खाई मजे से भाई। ठीक है? ठीक है ये सासू अम्मा, लावा फिर बनाई, हम कोशिश करी देखी तो हमहू से बन पावत है कि नाहीं। ठीक है पतोहू, अब बनाए लेबू? हाँ दुलहिन? हाँ अम्मा, बनाए लेबे जाए, चूल्हा बरत है तो हम बनाए लेबे। जानू अम्मा। हे भगवान, बड़ी परेशानी बा यही चूल्हा पे खाना बनाऊ हमें तो। सब्जी तो कौनो खान चुरा ली त रोटिया कैसे बनाऊ, हमरे तो समझ में ना आवत बाय। का करी का ना करी हम। अबहीं तो भला जलतउ बाय, अब जहाँ रोटी बनावे चलन तहाँ चूल्हे न जले सारे, कि चूल्हा जली जाए हमसे। करी तो हम का करी का ना करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। बूढ़ा पल्ला झाड़ के चली गई हियाँ से बताए के हमका। बताए जात ही हमें खाना बनावे ना आवत, इनायक लाओ बनाए ली रोटी आओ, जैसे सब्जिया छौंके ने। जब से घर मा पतोह आई बाय, तब से अब घर के काम हमसे सपरबे नाय करते, ना हमार कुछ करे के मनई कहै। इहे मना कहत कि बस चुपाई मारे खाए ली और खाए के मुँह मूंद ली, पहुड़ी रही बस। हैं, नाही तो सारा काम पतोहू के मूड़े सौंप देहन, तबो अबहीं ढेर काम हमें देखात है करे का, कि घर के चूल्हा चौका वाला काम तो पतोह संभार लिहिस, तबो अबहीं हमें काम बहुत देखात है घर मा करे का। करी त का करी, अब बुढ़ापा शरीर, कामो नाय हमसे सपरत। भाई कमरा हमरे पोछो लगावे के परा बाटे, झड़ुओ मारे के परा बाटे। का बताई, का ना बताई। सोचन तो पतुआ आइ जाए, तो घर के काम संभार ले, सब आराम पाइ जाबे, छुट्टी मिलि जाए हमें टहल करे से। लेकिन पतुआ आई तो काम और बढ़ि गवा। भाई तक्का त अकेले इतना काम कइ डारत रहन। अब पतुआ के आए, पतोहियो लाग रहत, हमहू लाग रही, तबो नाय पूर होत परी टहलिया। अरे सासू माँ, काहे दुखी अहा? परेशान ना हुआ, अब हम झाड़ू मार दिए तोरे कमरा में, पोछा लगा दियबै, जानती है? आ कपड़ा धोक बा, कपड़ा धोक फैला दियबै। ये अम्मा। या पतोहू, इहे उम्मीद हमें तुहसे रही बहिनी। चला ठीक बा, कमवा कइ लेबू, एतरा कुल तो हमें आराम मिल जाए, हमरे शरीर के सुपास मिल जाए बहिनी। अब का जानी कैसे हमसे करवाई ना सपरत, का जानी कमजोरी आइ जाती है हमरे धीरे धीरे, शरीरिया बुढ़ापा पर जाती है ना, यही से बहिनी कमवा ना सपरत। देखत हथवा हथवा के चमड़वा जौन बा सिकुरन पे आवत है, सिकुरि जात है। अरे हाँ अम्मा, उ तो हइये आ, जानती है, सब दिन मनई के जांगर ना धरा रहत है ये अम्मा। अब धीरे धीरे शरीरिया नीचे तक जाती है, ऊपर का आवती है अम्मा। तू परेशान न हुआ, तू बैठी रहा बस, देखा करा बस, हम सब कइ देबे, जानियो अम्मा। हे भगवान, एतना काम तो हम बचपन से लेके आज तक ना केहन, जेतना कार्य जब से हम ससुरे में आयन कइ के फेंक देहन। पहिले रहत रहा अपन वजन घटावे के ताईं हमें जिम करे जाए के पड़त रहा, लेकिन हियाँ तो जब से आई यही तो हमार वजन घर के काम कइ के कम होइ जात बा। हम का बताई का ना बताई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। सबेरे जब से उठब तब से यही जान लिया हमार काम करत करत पूरी हालत खराब होइ जात है, कुछ करे के मन ना कहत है, यही जान लिया। अब जाते हैं कुछ देरी पहले आराम करब, ओके बाद घर के काम करब। हाँ, नहीं तो देखत इतना पकवान छाँदत छाँदत हमार सबेरे से एकदम एकदम जान लिया माथा दर्द करत बा। एक तो जब से शादी होई के आन से बुढ़िया के हमरे कुछ न कुछ रोज खाए के चाही, चटर पटर चटर पटर चटर पटर, कहूँ कुछ कहूँ कुछ, एक नहीं एक व्यंजन रोज बनवावा करत बुढ़िया हमार। ये और हमका परेशान कइके रख दे बा बुढ़िया। जाई थोड़ा करिहा सोज कइली, आराम कइली, तो वही लागे आई खाना वाना सबका परोसी और मांजी सैती, फिर टहल करी घर के। हाँ, नहीं तो। अरे पतोहू, ये पतोहू, का करती यहाँ? खाना बन गा हुआ तो ला परोस के कमरा में दे दिया, खाई ली, हमरे भूख लागी है। जानी पतोहू। अरे अम्मा, सबेरे से बनावत बनावत हम थक गए, हमरे पेटे में पिरात बा, जानती है। अब हमें थोड़ी देर आराम करे दिया, भूख लाग हो जाबा, जा निकाल के खा लिया, खाना बना के धाय आई यही, जानती है अम्मा। अरे मोरे राम, अब तू हमें इहे बतौबू कि जाई निकाल के खाई ली? घर में केतना मनई खाना तुहें बनावे के परत बा, उहे दबान जात बाटू। गिने गिने तीने मनई यही, ज्यादा नाई ना, तबो तोहर यही तरह सब करम होई जात बा खाना बनावत बनावत। जानती है पतोहू, काम तो हमरे जमाना में होत रहा, 15-15, 20-20 मनई खाना बनावे के परत रहा सबेरे से उठ के। यही जान लिया, बनावत बनावत सारा दिन बीत जाए, मुँहे जूठ नाई लागत रहा। तुहें सबका दुई मनई के खाना बनान, तोरे पेटे में पिराए लाग, तोहर गोड़ हाथ पिराए लाग, यह छुई मुई यह कि हम का बताई, कार करे के मनई नाई कहा बिल्कुल तोहार सब जनी के। जाए के चुपाई मारे खाना लइके आवा कमरा में का, जानू, लागी है भूख, खाई हम, तो वही लागे आराम करा, तोरे बहुत थका लाग गए बाटे, ठीक है? ठीक है सासू अम्मा, हम जात ही तोरी ता खाना लेके आवत ही, चला तू बैठ के इंतजार करा। अच्छा, काम कइ कइ के यस हमार हालत खराब करके हमार तबीयत खराब रहे लाग। आज हमार नैहरे बहुत जोर जाए के मन कहत बा। आज हम बूढ़ा से पूछ के नैहरे जाब, चाहे जाए दिए चाहे न जाए दिए, जबरदस्ती जाब, लेकिन नैहरे जाब, बिना गए मानब न। हाँ, नहीं तो। ये अम्मा, अम्मा। का बा पतोहू, बोला। ये अम्मा, हमार मन कहत बा कि हम जाई नैहरे घूमी आई, ढेर दिन से अपने अम्मा का देखे ना, हमें बड़ी याद आवती है अम्मा के। जानती है सासू माँ, तब तक तू अपन घर कार देखतू, बनौतू, खातू, हम जाई घूम टहरी आई दुइ चार रोज। आय? अच्छा, तो तू नैहरे जाती है, आय? और जब तू चली जाबू तो हियाँ काम के करी? बतावा, नैहरे के एतना तू अगतानी है। भैया ना देखात बाय कि हमार तबीयत आजकल ठीक नाहीं रहत बाय, चली जाबू तो घर के काम के करी? बतावा। कहूँ जाए वाए के नाहीं ना, एतना नैहरे से लगाव नाहीं रखे के बाय, ठीक है? अब तहार बियाह होइ गए बाय, ससुरे में रहा, ससुरे की जिम्मेदारी संभाला, ठीक है? चल के चुपाई मार के घर के काम करा, कहूँ जाए के नाहीं ना। अच्छा? ये बूढ़ा, बस बहुत होइगा, बहुत अत्याचार किहू जब से आइन। अब हम हियाँ एक सेकंड रुक ना सकित, जानती है? जब से आई यही तोरे घरे, तब से मजाल नहीं एक दिन की ताई बैठे देहे हुआ हमका। सारा दिन कामे काम, सारी रात कामे काम। एक सेकंड का ना बैठे देबू, ना पहुड़े देबू। अपन करू चाहे ना करू बूढ़ा, हम जाता ही चली जाब। हाँ। ये अम्मा, अम्मा, एका जान लिहू बस, अब हमें ना जाए के बा घर में, हाँ। हमें पठवे के नाव ना लिहू बस तू, हाँ। और सास जवन बाटी, सुबह से लइके शाम तक, जब से उठब तब से नौकरानियन की तरह हमें जुटाए रहिए। घर से लइके बाहर तक, चूल्हा से लइके झाड़ू बहारू तक, सारा काम हमही से करवइहें। नौकरानियन की नाई लाग रही, अपना ठकुराइन बनी बैठी रहिहें, कुछ न करिहें। बतावा, हमार हालत खराब होइ गए काम करत करत इतने दिन मा बुढ़िया के घरे गए। टहल कई के जैसे फुर्सत पाउब, जाब कि लाव कि जब बैठ के आराम कइ ली, तुरंत पहुँचे कौनो काम, तुरंत बताए कि का करे बैठिया, जा ई कमवा कइ लिया, का करे बैठिया, जा ऊ कमवा कइ लिया। बतावा, अरे हमरा तो जीव आए कि ना आटे? आय अम्मा? अरे बिटिया, तो काव भवा? अरे तू उनके एकलौती पतोह होहू, तो तोहार फर्ज ना बनत उनके सेवा करे मा? आय बिटिया, मानत ही वो एक काम अढ़ाइन दिही तो का दिक्कत है? कइ लेहे हुआ तू जाए के। ए अम्मा, सुबेरे से लइके शाम तक केतना के एतना काम कइ डारे। अरे कौनो लिमिट हुआ तो काम करे का? वो तो पूरा दिन हमें बैलवन की ना जुटाए रहा थी। कहाँ ले हम खटा करी अम्मा, हमरो तो जीव आटे। बतावा, पहिले हम केतरी मोट रहेने, अपन मोटापा कम करे के ताईं जिम करे जात रहेने। अब केतने मा कि एक दुई तीन महीना में हमार वजन केतना कम होई गए, बतावा, केतना हम दुबर होई गएन। आय अम्मा, हमें नाय रहे के बा उनके घरे, हम जाब न बस। हाँ। अरे बिटिया, उ तोहार ससुराल आटे, और ससुरे में बिना काम के है गुजारा नाय न ये बिटिया। चिंता ना करा, परेशान ना हुआ बिटिया, सब ठीक होइ जाए कुछ दिन मा। इसे तो बिटिया तोहार ससुराल जब गाँव में बाय तो गाँव का रहन सहन सब अलग रही है बिटिया। शहर तो आए ना कि शहर कैसे रहे, गाँव में रीति रिवाज कुछ अलगे न रहत है, जानती है बिटिया? हमें कुछ ना पता बाबूजी, बस हम अपने ससुराल ना जाब तो ना जाब। हाँ, एका जान ले। हाँ, विकास के लगे फोन करके बताइ दिया कि अगर रहत हुए तो आए हमरे लगे शहर में रहें, नहीं तो हम जाब ना गाँव। बस एका जान ले बाबूजी। ससुरे जाबो करबे ना तो जौने ससुरे में जाब कि हुआँ सास ना रहे। हाँ, सौ में सीधी बात जानता बाबूजी, हमें सास ना चाहिए ससुरे में। ठीक है बिटिया, जब ऐसन बात या तो हम दामाद बाबू के लगे फोन करके बताइ देबे, मन कहे तो अइहें तुम्हें लइ जइहें, नहीं तो हियाँ रहिहें शहर में, का दिक्कत बा? अरे सुमन, ई कवन बचपना करती है आय? ऐसे केहू घर छोड़ के अपन भागत है तोरी जैसा? चुपाई मार के अपन सामान बांधा, घरे चला हमरे साथे, ठीक है? एक बात बताई, एक्के शर्त पर तोरे साथे जाब ससुरे, नहीं तो जाब ना। हमें ससुरे में सास नाहीं चाही। अगर हमका लइके चलत हुआ तो हुआँ लइके चला जहाँ तोहार महतारी नहीं रहे चाही, समझा? नहीं तो हम जाब ना ससुरे, एका जान लेहा। ई कवन बात करती है सुमन? बतावा, हमारे अम्मा कहाँ जइहैं? उनका कहाँ भगाई तोहरी वजह से? आय सुमन? इतना आप तुम्हें बता देता, अगर हमरे साथे तुम्हें रहे के बा तो अपनी अम्मा के छोड़ दिया, और ना तो जा अपनी अम्मा के साथे रहा, हमें छोड़ दिया। दुइ में एक का चुना, चाहे हमका चाहे अपनी अम्मा का। एका बता देता बस तुम्हें, इतना सोच लिया तो हमरे लगे आया, नहीं तो आया ना हमरे लगे आइंदा कबो। जा, चला जा। ए भगवान, तोहार दिमाग खराब बा का सुमन? अकिलिया बुद्धिया भरिष्ठ भय बा? हम कैसे अम्मा का छोड़ दी? अम्मा का नाहीं छोड़ सकित, समझियो? बतावत ही हैं, अम्मा का छोड़ दिया, हमरे साथे रहे के बाय तो। तो यस कुछ ना काहे करते कि जा तू अपनी माई दादा के साथे रहा, अम्मा बाबू के सेवा पाती करा, हमें ना रहे के बा घर में, ठीक है? हमरे बस के नाहीं ना। जौने घरे सास पतोह के इज्जत ना करे, सारा दिन बैलवन की ना जुटाए रह सुबह से लेके शाम तक का, हमरे बस के नाहीं ना। इतना हम काम ना कर पाउब, इतना खट ना पाउब, जानता है कि नाहीं? ठीक है, ना जाबू तो ना जा, जब तोहार मन कहे ना तब तू खुदे अपने आप चल के आयु। अब तुहें लिए ना आउब कबो, ठीक है? जात ही हम अपने घरे। जब अइसन बात यह है, जब तोरे समझ में आइ जाए महतारी बाप का चीज होत है, छोड़ी कि ना छोड़ी, तब तू हमरे घरे आयु, नहीं तब आयु न लौट के। हम अपने अम्मा बाबू के सेवा कइ लेबे, जानियो? हाँ, हाँ, तो जा ना, जा अपने अम्मा बाबू के सेवा करा, का दिक्कत है? का करे हमरे लगे आवा हा? कुछ समय बाद। का बेटवा, सब इज्जत पानी हमार धोए के पी लेहा कि केका तू उठाए लाया? कमात कमात शहर में हुईं बियाह कइ लेहा। हाँ बेटवा। अरे भैया, तू हमरे सबके इज्जत के बारे में एक्को बार नाय सोचा। कितना अरमान सजाए रहेन तोरे शादी के लइके कि एक्के बेटवा बा, हमरे धूमधाम से बियाह करबे, आ तू गया अपन मंदिर में शादी कइके चला आया लइके लौंडिया। अरे जो तुहें कराइन करत बताए होत्या, यही के सथवा तोहार बियाह कइ दी धूमधाम से, का दिक्कत रही? अरे बाबूजी, ये अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कइ द्या। हम ना जानेन कि तू हमार शादी कइ देबू माँ, का बताउब तूसे तो। हम सोचेन का जानी ईमानदारी करा कि ना करा, हम यही से जौन है आपन शादी लइ जाके दू जने मंदिर में कइ लेहेन। जानती है अम्मा, हम इनसे बहुत प्यार करी थी। ये अम्मा, हमहू एनहू एक्के कंपनी में काम करत रहेन और हमार दू जने के मुलाकात होइ गई, तब से हम दू जने एक साथे रहत रहत प्यार मोहब्बत में हमें शादी करे के पड़ गा। अच्छा चला ठीक बा, जब शादी कइके आवा बाट्या तो कौनो बात नहीं, मुला करमटवा त हमें तना कराइन का बाटे। अरे अम्मा, अरे बाबूजी, चला भौजी आई गई, अब घर के काम करिहे, फुर्सत तो पाई गवा गा। भैया शादी कइ लिहिन, हम तो भाई बहुत खुश रही भौजाई पाई के, छुट्टी पाई गन काम करे से तो। नहीं तो पूरा दिन अम्मा हमका खटावा करें, लेकिन अब अपने पतोह खटइहें। अब तो हम भैया फुर्सत पाई गए, अब पूरा दिन आराम करब, मोबाइल चलाउब, खाब, बस। भौजी काम करिहें, हम तो ना करब कुछ। ये भौजी, भौजी, ई सोवे के टाइम ही आए, बतावा, सुबह के 11 बजती हैं और तू पहुड़ी बिस्तरा पर वही सोवती है। जब से आई यहाँ देखित है, एक गिलास धोए के पानी नाय पिए है। पूरा दिन सोबू और सोए के उठबू, जाबू खाए लेबू, और खाए के अबू फिर सोए जाबू। सारा काम अम्मा करे कि तो हम करी? आज अम्मा का तबीयत खराब है, तब उठ के सबेर खटत नहीं है, और तू पहुड़ के सोवत है। ई बतावा, अच्छे घरे के पतोह है, ऐसे काम करत ही जैसे तू करत है? आय भौजी, अच्छे घरे के पतोह है, सबेरे 4 बजे खटिया छोड़ दिया थी, उठा थी, नहाए धोए के चाय बनइए, नाश्ता बनइए, खाना पीना बनइए, सबके सेवा पाती करिहे, पूरा घर के काम करिहे, और तू 11 बजे सोवत हो। ई तोहार सोए के कायदा आए, कानून आए? यही है सहूर सीख के आई बाटू अपने माई बाप खिया से? आय भौजी, ऐसे तू घर चलउबू? ओहो, आई यह बड़ी हमका बात सुनावे वाली, हमका बात ना सुनायु। तुहे कवन अधिकार बा ई सब बोले के हमें आए? जौन सुबेरे सुबेरे आए गई माथा गाँव के पड़ी पे, माथा पट्टी पीटे। बतावा, हमका बोले आई बाटी, आपन ना देखिए। आए के 6 महीना से दंदती है ही नइहरेन मा। अरे पहिले आपन देख तू, तो हमका बोलतू हो तू, जानियो? चाहे नीके होई, चाहे बेकारे होई, चाहे 10 बजे उठे, चाहे 11 बजे उठे, कम से कम अपने ससुर में पारी तो वही। तोरी ना नइहर में तो ना खाता ही जाके बैठ के। जस तू करती है, अस ना करी था, जानती है? ससुरे में काम ना करे के पड़े, जीव डेरुआ के आगिया नइहर में बैठी है, आई हमका सिखावे कि अच्छे घरे के पतोह उठ के टहल करत ही। अरे, जब तू ही ना कबो किहू, तो का हमसे करबू? और रही बात, हम तो तोहरे तरह ना कहन कि हम तो जाब तो हमरे ससुरे में सास ना रहे, सास रहे तो हम जाबे न करबे, समझियो? अरे पतोहू, ये पतोहू, ई कवन तरीका आया है अपने ननद से बात करे का? ऐसे बात कीन जात ननद से? आ पतोहू, तू तो चुप्पे रहो सासू अम्मा, अब हमहू अपने नैहरे जात ही। अब जब तक ये चली न जइहें अपने ससुरे, तब तक हम हियाँ आउब ना गोड़ न धरब। ये का जान लिहू बूढ़ा। हाँ, के पहिले हियाँ लात धरे आउब ना। जानती है बूढ़ा, रहा फैला हरे तू। अब रहा, ननद जी तोहरिन जाती जात ही, तू राजगद्दी लिया नैहरे के। जानू, हमें ना चाही राजगद्दी। जब तक तू चली न जाबू, तब तक हियाँ गोड़ धरे आउब ना। समझियो? अरे बिटिया, तोहरे चलते त हमरे घर के पतोह चली गए। गाँव के मनई अब्बे सुनिहे त का का कहिए, बतावा। ये बिटिया, आपन तो घर बिगाड़ेन जाती है, लेकिन अपने साथे साथे अपने भाइयों के घर बिगाड़ देती है, समझियो? यस तोरे लाज शर्म नाई बाटे? ये अम्मा, जब हमरे जाति तोहार घर बिगड़त बाय तो ठीक है, हमसे गलती होई गई, अब हम तोहार घर न बिगड़े देबे अम्मा। हम जात ही अपने ससुरे चली जाबे, जानती है अम्मा। ये भौजी, हमें माफ कइ दे भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, जवन हम तुहें अड़ाएने। अब हम तुहें कबो कुछु न कहब भौजी, हम अपने ससुरे जात ही और तू चला अपने घरे रहू। हे भौजी, हमरी जाति तू अपन घर न छोड़ा, जानती है। हमें आज एहसास होइगा कि शादी के बाद बिटिया के ससुराल आपन घर आटे, नैहरे में बिटिया के कौनो ठिकाना नाय रहते। हे भौजी, चाहे हमें दुख परे, चाहे हमें सुख परे, लेकिन अब तोरे घरे न आउब। तू चला भौजी, अपने घरे रहा, ठीक है? ठीक है ननद जी, जब तुम्हें एहसास होइगा तो हमहू चले के ताईं तैयार ही ससुरे अपने। जानती है, तुहू जाए अपने सास के घरे। ये अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, जवन हम तोका छोड़ के चली गए। हमें माफ कइ दे अम्मा, अब हम आज के बाद अपने ससुरे से नैहरे न जाब कबो छोड़ के। हे अम्मा, माफ कइ दे अम्मा, एक बारी माफ कइ दे। अरे ये पतोहिया, गलती तही से नाय भय बहिनी, गलती हमहू से भय बाय। हमहू तोहसे माफी मांगा चाहित है। जानती है पतोहू, उ का है ना, तू रहबू कैसे हमरे घरे बतावा? अरे हम तो शुरू से जब से आई तब से तोहार दुख दर्द समझबे नाय भयन। तुहें हर एक समय बैलवन की नाय खटायन, तो तू कहाँ से हमरे घरे रहबू? हमसे गलती होई गे पतोहू कि तुहें हम राख नाय पायन सुख से, ढंग से जस तुहें राखे के चाही। मुला आगे से हमें वादा करा कि पतोहू, अब हम तुहें कौनो दुख तकलीफ न देबे। जौन करा जाए दू जनी हिल मिल के करा जाए। एक काम तू कइ लेबू, एक काम हम कइ लेब, घर के काम जल्दी होइ जाए पतोहू। तुहें हम परेशान ना करबे। परिवार चलावे के नाय, घर जोड़ के रखे के परत, लेकिन घर तो हम ही बिगाड़े रहन पतोहू। तोहरे मा कौनो दोष नाय बाय, जानती है। मुला आज के बाद ऐस गलती अब कबो न हुए ये पतोहू। हाँ तो ये बहिनी भैया हर, ई हमार कॉमेडी वीडियो तुम सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो तुम सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो, राम राम।